ले नंदोई आइ गए। ये बोलू जिनी, फालतू, बता देत ही तोका हम। ज्यादा जबान चलत हो तो बताऊ भाई। अरे उस तो कहे दीदी है, तो नंदोई ना भाई। हाँ तो जीजा बनाइ ले आप, हमार साढ़ू है। ना देबू तो हम यहाँ बाथरूम कइ देब। हम बहुत रद्दी भिखारी, दूसरे खोपड़ी का है। बिना लेत जाब ना एतस। अच्छा, बाथरूम बहुत ना करे, बैठे हम लेके आवत है। का बताई, आज जहाँ के कुछ मिलबे ना भवा। ऐसा करा ना, अला अकेल जाए जी कि हम अकेल जाए? तो का है ना, आजकल के मेहरारू ना सब होशियार होइके बाटी, का दिहिन उनका खुदे खाए कट जाए, का दिहिन अपनो से का। अरे देइहैं, अबे बहुत टाइम पड़ी बा, संझवा तक होइ जाए एक आध दुई बोरा। परेशान जिन हो। हमका त ना लागत है। अब तू बता देते हैं, जिद्दिया है, ठीक है ना? चलो ठीक है, जा अब देखा, गोड़ पकड़ के लटक लटक देब, हमका दे दो। वो बात है, देखा, वो मोटकी निकाल के तू है ना, उधर लगे तू जा, हम जाते हैं, ठीक? जा, फिर मैं मिलते हैं, हाँ? यार भाई देखा, भेज दे, जानता ना, बहुत जरूरी है भाई। यार यह कहा था यार, जब जरूरत होइ लेके लाई लेबा, देखो पी पी करे लागत पिलैयन खान। यह तरह ना होत भाई। बाबू साहब, 10 रुपये दे दे, भगवान का भला करे। हाँ, हमका आज के आज पैसा चाहिए। ठीक है, रखा। का कहता भैया? कहते बाबू साहब, 10 रुपये दे दे, भगवान का भला करे। कहो, 10 रुपया हम देब तो भगवान हमार भला करी? हाँ, हाँ। भगवान का कैसे पता है कि हम इनका भला करे जात है? भगवान सब देखत। कहो, भगवान सब देखत? हाँ। ये हिसाब से तो यार हम अपने मेहररुआ के जौन उल्टा सीधा बोले रहे, उ सब यार देख ले होइहैं और सुनि ले होइहैं, हमरे मेहररुआ से एक बताउ दे होइहैं। हाँ, अरे यार, उनका सब छोड़ा, 10 रुपया दे दे भगवान, जान ला तोका स्वर्ग लग जाइए से। कहो, 10 रुपया देब तो भगवान हमका स्वर्ग भेजी? हाँ, मतलब मरे के बाद। अच्छा, हाँ, मरेन के बाद। आ तोहका कहाँ भेजिहैं? हमका हमहू स्वर्ग भेजी। तो तोहका स्वर्ग भेजिहैं तो काहे के 10 रुपये देई यार? अरे यार भैया, हमका नरक में भेजिहैं, 10 रुपये दे दे भैया। तो यार भाई, ई बतावा, अगर हमरे 10 रुपया से तोहका नरक में जौन आटे जगह मिले, तो हम काहे देई 10 रुपये? अरे यार भैया, नरक में न भेजिहैं, 10 रुपये दे दे बस। तो काहे न भेजिहैं? जब भगवान सब देखत हैं तो यार भेजे ही न कतौ। यार भैया, 100 रुपये दे दे फिर ना। यार भैया, 100 काहे के देई? हैं? अबे तक 10 ही मांगत रहा है। अरे यार भैया, अच्छा कतौ न भेजिहैं, भगवान ना देखत है, कुछ दे दे। तो यार काहे के न भेजिहैं ना, सबसे बड़ी समस्या तो यह है यार, काहे के न भेजिहैं? हम ओह लायक ही, जौने लायक ही, ओह लायक तो करई ना, हमका कतौ भेजइँ, कमाई धमाई तब तो देई, जेबी में फुटी कौड़ी नहीं है यार, तुसे तसला ले पहुँच जात है। अरे यार भैया, अच्छा पैसा नहीं, गेहूं चाउर दे दे, चला घर। हियाँ कौन गेहूं चाउर दे दी भाई? गेहूं चाउर हियाँ कौन दे दी? हमरा जौना झुल्लुर काका बकरी तुराई के रात में जौन आटा एक बोरी गेहूं खाई गया है। अब ओका का करी बतावा, वही चक्कर में पड़ा ही। मेहरारू आरोप लगाव दिया हमरे ऊपर कि लइके बेच डाया। और वह आओ कहत या पैसा लाइ के दे, चाहे जहाँ से लाइ के दे, वह आप फोन लगाए रहे भाई एक जने के लगे कि पैसो मिल जात, लइ जाके मेहरारू के दे देबे। चला ठीक है बात, तू कुछ जिन द्या यार, लेकिन मुँह ना बंद कर ले, तू हमहू बड़ा भिखारी है। नहीं भाई, भिखारी जिन कहा, समझत है कि ना, भिखारी के बात ठीक ना होए। तो फिर द्या ना 100-50 जौन हो, 10-20। ना, हमरे पास एको रुपया ना। हाँ, चला यार, मेहरारू कैसे मूड खराब है, ये सरिया के लगे आके बैठा है, ऐसे और पहुँच जात हैं। ऐसे तो पैसा ना देता है। रुका, दूसरे के लगे लगाई तो। अरे दीदी बहिनी केहू हो, अरे निकला हो। के है यार? अरे लावा दइ दा बहिनी, कुछु होए तो, भूखी 4 दिन से, दइ दे तू कुछु। काट मार के रखे है? अरे काट मार के रखे नाहीं, बड़ी दूर से आवती, का करी, कुछ खाए के ना पाई, दइ दे तू, खा ली कुछ बनाए के। कहाँ से आवत है? अरे गंगा किनारे हुआँ फाफामऊ से आवती, बड़ी दूर से। उतनी दूर से तू पैदल चल, मतलब बिन भूखिन का चली आऊ, हैं? का करी, कतो ना पाए, हम कहे तोरे दुआरे चली, तोरे जैसे मनई बड़वार मनई दइन देइहैं, कहाँ मना करिहैं, हमका पता है, दइ दे तू बहिनी कुछ। हाँ, बड़वार तो ही है, देखा भाई, दइ दे तोका, चली जाओ। आ सकलिए से तो अमीर लागत यहाँ। आ सकलिए से तो तुहूँ मंगती ना लागत, ये का करे मांगे दौड़ी आया है? आ का बनाइन देन भगवान, हम का करी, हम मंगती ने लागी तब का देबू? बना देन, आपे हाथ गोड़ चलावा, देखत तो ये हाथ गोड़ से ले इतना सकल सूरत, लिपस्टिक लगावे ना भुलान हुआ, मांगते चली आया है। अरे हमरे गंगा किनारे ना मेला लगा रहत, हमेशा हर महीना मेला लगत, जाके देखा कबो तो जाना। लिपस्टिक उपिस्टिक आम बात हमरे से खातिर, सब सजी सुजरी रहित हम सब, ठीक है? हाँ, सजी सुजी कितना पावत तनी कि वो चार पैसा बटोर के मांगे जिन आवा कर, उहे कुछ लेके खा लेवा करता। अरे मांग ली, वो सब देथिन, सब सामान बेचा रहथिन, माने ये मांग ली, दे देथिन भीख में, ठीक है? हम पैसा के ना खरीदे जाइत, पैसा होत तो खा ना ली, तो का करे तोहरे दुआरे मांगे आइत। हमरे दुआरे हट के यहाँ चली जा, हमरे यहाँ वहाँ ना अब। ए मुसना, तोसे ठीक से मांगे, इतना प्यार से के बहिनी दे ना सकत, ये इतना गुस्सा में ना बोला, ठीक है? ना, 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 कल वही गाँव भंडारा है, आज टिक जाबू तो वहीं चली जाओ। भंडारा तू चली जाऊ खाए, भंडारा जाए के चाही, ठीक है, सबका जाए के चाही, तू जा चली जाऊ। तब हम तोहका बतावत ही, हम सब तो जाबे करब, गाँव बगलिया है। आ तो हमका देहे जा, फिर हमहू जाई अपने घरे ले जाई खाबे, फिर तुसे भंडारा में जाबू, आज जौन बचो का हमहिन के दे दे फिर। जैसे इतना दिन से ना खाऊ ना, ऐसे ना आज जिन खा, बिहान भंडारा जाऊ तो आराम से खाऊ, आराम से खूब तसला लीनी नहीं यहाँ। अरे दीदी, अब बस कर तू बोले का, भगवान तोरे खेत बारी देहन होइए, भला करिए, दे दे तू कुछ इनसे गेहूं चाउर तो भइन होए ना थोड़ थाड़। खेतवा बारिया मेहनत ना लागत है। अरे मेहनत लागत है का, हम ना कहते, लेकिन थोड़ के हमक दे देबू तो फिर नाम होए कि मनई देत ही, दानी बन जाबू तुहू तो का, सब कहे लगनी दानी है। चला गेहूं मारे का, चला मारा दे, बिहान बाल बिना तो पीटब तो लिहू, पिटा उटा लिहू तो ले लू। अरे तब तक हम मर जाब भूख है, आज दे तू खाए पेरे तक कल तहा कमो कराउबे फिर ना। हाथ यहाँ हट के चली जा, हमार काम रहा तो करा तो हम कइ ले फिर। अच्छा चला अपन खेतो देखा दे, कुछ होए के जानू हमसे तोड़ ताड़ के दे दे, सब्जी उब्जी लगाए हो। हाँ चली खेत देखा दी, नजर लगाए दे, हाँ जौन भरा है। अरे नहीं, नजर के बात ना करती, जैसे कुछ सब्जी उब्जी लगाए हो थोड़ थाड़ दे दे तू। मंगतनी के नजर लागत है। अरे का भा भैया, केथा का तू चरचरात गया? देखत है ये मांगा, कहा था घरे में ना, ना तो बार बार वो रटे यहाँ, दे दे, दे दे, का दे दिए इनका? आज गेहूं चौरा टपा में से लाके दे दे। और का भैया, खाली हाथ भेजत ही हम कहे। अरे पगलो, जाए जा अपने दुआरे, चाहे जे आइ जाए, खाली हाथ ना भेजे के चाही। जैसे तोहरे बहिनी हरे आइ जात ही, भर भर जो ना लहसुन पियाज दे देते, वैसे लाया के दे दे, आपे बहिनी न समझ के। हमका लागत है बहिनी है ये, तब इतना दया आता है। अरे और का? बहिन ना देखे नंदा पाए। सुना पहले दुआ लागे तो कल आवे दे जल्दी। अरे दे दे जो ना, अगर दुआरे अपने को ना खाली हाथ जाइए, कितना सरापी है। पता लाग सराप नहीं, तू निपुर गयो तो हम का करब? हमका सरापबो ना कहे, तोहका सरापी जो तोरे आँख में चश्मा लागा है, और एक आध नहीं सराप के गरा हूँ। अरे नहीं, भैया के ना सराप, लावे दे दे, भैया के दुआ से हमका मिल जाए बस, और कुछ ना चाहिए। हाँ, तो जा भैया के ले जा। लावा बाबू साहब, एक तसला गेहूं और चावल दे दे। ले, नंदोई वाला। ये बोलू जिनी फालतू बता देता ही तो काम, ज्यादा जबान चलत हो तो बताऊ भाई। अरे, उस तो कहे दीदी है, तो नंदोई ना भाई। हाँ, तो जीजा बनाइ ले आप, हमारे साढ़ू है। अरे बाबू साहब, हम साढ़ू न बनब, हम भिखारी आदमी है। एक कटोरा हुआ गेहूं चाउर दे दे, कुछ जौन हुए। ए भैया, देखत आवे, एक जनी आए के 1 घंटा से मांगत, यहाँ कुछ पउबे ना है भाई। और तुहू आ गया, तब 1 घंटा तुहू के लागे। एक काम करा, लाई आई जौन आटे एक अजूरी, दोनों जने के दई दा आधा आधा। एको ना देब, काट मार के हम रखे, जो जहाँ रखे हो जा। चलते ही बाबू साहब ही बैठे हैं, एक तसला ये दे। हाँ बहनी, लावा जल्दी लावा। बैठे ना, ना, देखत क्या डंडा हुआ उठाओ तो तोका सबको तोड़ डाला। ए, हम बहुत जिद्दी होते, तू जानतू ना। हम कहा तई ले आए, दई दे, जियरा छूटे। का जौन आटे गाँव हँसी करावत है, जे देखे ये तो बतावा अपने जौन आटे खाए बिना भर जर के धइले हैं बेचारे के। ए भैया, तू सब तो जैसे धरना दे बैठ गया अपने मोहल्ला। लाओ काकी, का इतनी देर लगाए? अरे यार, काकी लागे ये तो है, बता, बता। इनसे ज्यादा तो बूढ़ा तू, हम उड़े सूड़े एक बार झर गया। अरे लाओ भौजी। तू ही सब बढ़ाया, तबे तो दिन बैठे रहे, तू ही लायक दिया, बता देते अपने रिश्तेदारन का, हम ना दे कुछ, हम जात ही। अरे सुनबे तो कहाँ जात है? अरे लावा द्या बहिनी जल्दी। हम कहते भैया, मेहरारू गए हमारे गुस्सा है, और तू सब पउबे ना कुछ, ये कहते भाई उठ के हियाँ से चला जा। हम खाली तो ना जा। भैया तू ही लावा दई दे, लावा, लावा, थोड़ा अरे सा दे। ये का बताइए, का तसला माटी दई दी? माटी का करब, गेहूं चाउर हो गया, ना दाल ओल हो, राहरी धोखा दई दे। का भैया तू माटी न खात है, का माटी देब्या? अरे चुप रह, तू माटी खात है, का बताई हम। देखा भाई, अब की गेहूं हमार मेहरारू अकेल काट मार के धरे बाटे, हम एको दिन खेते गा नाई ना, ऊ तो छुए न दे। और चाउर जितने दराए रहे बा, सब में देवार लाग गा, उहो न मिल पाए। हाँ, खेते में टमाटर वो ही, अगर काम चलत हो, चला तोड़ ले। नहीं। No, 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 no. देख, बड़ा रद्दी है यार तुझ पे। हम बहुत बड़ा भिखारी यार तुझ पे। भैया, हम इनके लावा दई दा, उनका ना दे, हमका कुछ दई दे। इतनी देर से उनसे पहले आई, कितना देर से रिरकत आई, हम दई दा हमका भैया। चला भियान आउ लइ जाऊ, आए? भियान जो नाटक का तो व्यवस्था करे रहा, बाल साल बीन के लाए। ए, जा देख तो है, मेहरारू चुट ओसी जा, तुहू चुट बाटे। कहते भैया, बड़ा उदास लागत है। 10-5 रुपया दे दे, भगवान तोहार भला कर। का भला करिए भगवान, गए रहे मंदिर जौन आटे, गए अंदर दर्शन करे, बहरे आके देखत है चप्पले गायब है। अरे तो यार, अपने यार दोस्त को फोन कैले होते कि जानो नहीं पहन के चला गया हूँ। अरे फोन करे जौन आटे यार दोस्त का, जैसे फोन लिखा रहे पता नहीं कौन आइन मोबाइल छोड़ के लेके भाग गए। अरे तो यार, मोबाइल हेराइ के चला गया होता, थाने कंप्लेन कर दिया होता। गए रहे थाने हो, जैसे थाने में गए, बाहर निकर के आवत ही देखत ही गड़िए गायब होई गए। अरे यार भैया, 10-20 हो दे दे यार, भगवान भला कर दिए तो है, सब चीज मिल जाए, भगवान के ऊपर भरोसा रखा। अब हमका केहू के ऊपर भरोसा ना है। यार कैसे आदमी है तू यार? कैसे आदमी है का, जेके इतना इतना चीज हेराई जो कैसे रहे? चलो ठीक है। लावा काकी, माई, दीदी, बहिनी के आओ। अरे निकला, केहू है? का बा बहिनी? दे द बहिनी कुछ गेहूं चाउर जौन होए तोरे। गेहूं कटब देर ना भाई, पहुंच गया वो लइके इतना बड़ा के तसला। अरे घरे को बाना देबो अब ना। अरे कतो पाए नाही बहिनी, मना जिन करा, दई दा कुछ थोड़े दई द्या, ज्यादा ना है। देखा हमरे बूढ़ा बाटे ना भाई, हम दई दे तो हम बिगड़ी जाब, ठीक बा, हम दे ना सकी, जा दूसरे घर देखा। अरे तोरे बूढ़ा का देखत यहाँ, जब ना बाटी दई देना थोड़ के। अरे हमरे बूढ़ा नाप तोल के रखे रहते, ठीक बा, हम देब ना, चुप मार के जा दूसरे दुआरे। अरे दई दा थोड़े, गेहुआ माड़ा के बा, नापे तोले ना बाटी। का बताई, कतो मिले न लागत है। का बा, गया लावे का? लावे ना गया, सुनाए के चली गई। का रे काकी, ला तोर घर भिखारी आए बा। काकी माई के वहाँ? अबे कम रही जो तू आई गया। अरे जान ला, भिखारी उखारी देख जान ला, बहुत बड़वार हो गया तू। अरे हम भिखारी देख देख ली नहीं, कितनी बड़वार हो गई, हमका देखना अब हमरे घरे के बाना हम देना सकी। ना है काकी लेत हवा। अरे तो का हम काकी देखात ही, आ? अरे भौजी लेत आवा, काहे इतना गुस्सात गया? हमरे कुछ है ना, अब हम देब ना, तू मर के निकल जा दूर जने। ना तो बिना ले हम जाबो ना करब, हम बहुत रद्दी भिखारी। हाँ, तो हम देबो ना करब, इहो जान ले। ना देबू तो हम यहाँ बाथरूम कर देब। बहुत रद्दी भिखारी, दूसरे खोपड़ी का ही है। बिना ले जाब ना एक तसला। अच्छा, बाथरूम बहुत ना करे, बैठे हम लेके आवत ही। हाँ, जल्दी लेके आओ ना भाई, थूका भी तोर दुआरे पहुँच। आइडिया तो मस्त आता है। ये बिना कहे थे, तनिक दिमाग लगाओ करा। बड़ा निक तो है दिमाग। ला, दू जने खोई गए। का भाई दे दिया बाबू? गेहूं आ देते ही और का देते ही? आ एक खाए जे का होए ई तो। अरे अब कैसे गेहूं भा बाटे, ठीक बा, ठंडी ना पड़ी तो ओकरे बाद जब से गेहूं भा बा तब से भगवान रोज आंधी पानी लावत बाटे, गेहूं सब बेकार होई गया भाई। ऐसे भा बा ले तो ले ले, नहीं जा निकल जा। अरे जानवर हम सब ना भाई, आदमी यही आदमी खाई जाएगा, बनियो न लेंगे कोनो भाव। तो कब बनिए के बिना लेत बाटे, का तनिक बिन पछोर ले सही होई जाए, ठीक बा? अरे का भौजी बात करू, बिने पछोरे के पास हमरे सब पास टाइम है? नहीं, हमरे पास टाइम बा तो कब बिन पछोर के दी ना। अरे तनिक निकवा लाग जाए क्या? अरे जब का जैसे गेहूं भाई बा, निक कहाँ से लाई दी हम? दिमाग खराब करे बाटे। थोड़ा चाउरो दे दे तू बहिनी। हमरे धान ना लगाओ जा, ठीक बा? धान दे दे, गेहूं दे दे, लहसुन दे दे, प्याज दे दे, मांगे पहुंची नहीं है। ना प्याज व्याज जिन दे, हम तो कहते खटाई हो या तो अचार हो, थोड़ देर के खुद गया। हमरे आमे के बगिया ना लगबे कि हम पीट के रखे खटाई बनाई तो का दे दे, ठीक बा? मोल के आए रही से, वो खत्म होई के बा। चला, जौन हिसाब से बोलत गया, वही हिसाब से तोहार गेहूं हमका लागत है। आ, इतना दे दिन निकल रहा चौक मार के, ना तो हमरे बूढ़ा आ जाएंगे ना, इनको करम ना हमारे छोड़िए ना, तोरे छोड़िए, ये जान ले। ले, हम तो डाल। तू जने के घरे गया का? आय और का? अरे, हमार मलकिनिया आटे। अरे देवा, ये गड़बड़ है। नहीं, बियाह के है, भगात कहाँ लाओ? तोरे बताओ। कल कैसे चल गया? क्यों रे? अरे, जान क्या, कैसे चल गए? अरे, हमारे तो समझ ले जा, तू उनके घर जा। भगवान तोहार भला करे बहिनी, जात ही।